देखा फुलगेना, तू इतना परेशान ही हो, लेकिन कल्लू से बियाह ना करो। कल्लू से बियाह कई लेबो, अगर तू कल्लू से बियाह किहू तो बहुत पछताबो, दिनों रात तुहें रोवत बीती। इतना तू सोच लिहो कि अम्मा काव कहिन रहा। लेकिन अम्मा, तू चाहे जवन कहो, हम कल्लू बगैर नाई रह पाइब कि हम कल्लू बगैर रह लेई। हम मर जाबे अम्मा। मम्मी रे, दूसरा से शादी ना करब, लभर हमरे मरिए जाई। मम्मी रे, दूसरा से शादी ना करब, मजनुआ हमरे मरिए जाई। मम्मी रे, दूसरा से शादी ना करब। या भतरा काटो, तोहरे बैठ के यहीं पंचायत करत हियो। अगर हमार लड़िका कुछ कई लिहिस अपने देही पे, तो हम तोहरे सबका जान नाई बकस सके थे कि जान बकस दियबे, बकसब नाई। आखिर काहे गरियावत हिस रे भतार काटी? हाँ, काहे गरियावत हिस? अपने लड़िका कब्जा नाई कई पावत हिस, ओकरे बाद में आहिस घर चढ़ के बाजे, इतना बजाका होई गई हिस तैं? हे भतार काटी हे, इतना बजाका, इतना लड़ाका नाई ही। लेकिन हाँ, इहो बात है कि अगर तोरे बिटिया के चक्कर में हमार बेटवा आपन जान दई दिहिस, तो हम तोरे दोनों मिली जिंदा नाई छोड़ सकित हन। कच्चे चबाई लेब, एतना जान लिहो। बाप रे बाप, केतना बढ़िया से बैठ के फुरवा उहुअत है, समझउआ है। अबहीं तक कल्लू के पीछे परेशान रही, अब कल्लू के पीछे नाई परेशान ही, कल्लू से बियाह कइ लिहैं तब रोइहैं, यह मेर के बात आवत है। चुपान रहो रे मटकनी, चल पहिले देख कलुआ कहाँ गवा, ई ना हुए कहूँ लइटिया वाला तरवा पकड़ लिया मर जाए। चली, ना झगड़ा कर। मम्मी, ये सब है तो बहुत धक्कम गिरावत ही। लागत है बियाहवा नाई करे दीहैं दूसरे जगह, भले हमरे इतना सोचे ही। आ चुपान रहो रे भतार काटी, तै तो और मुड़े तांडव करत हीस। तही हुआ स्कूल बेलवा बियले हीस। भतार काटव नहीं तै मरि गई होती चुरकहियो तब्बो ठीक रहत, लेकिन मरी नाई, बची गई। भतार काटव चुरकहियो, हाँ हाँ भर देव बियाहे खरती, नहीं तो अगर हमार लड़िका जान दई दिहिस तो हम मार डारब, छोड़ब नाई कि छोड़ दियबै, इतना जान जायो तोहरे। बहुत तोहरे मन बढ़ होई गई हियो ना, ज्यादा कमाई लिही हियो, यही के नाते। दे के दरदिया दवाई हमार चल गइलू, दे के दरदिया दवाई हमार चल गइलू, जी न माई रानी बोला का कइलू। दे के दरदिया दवाई हमार चल गइलू, जी न मारी रानी बोला का कइलू। हे भइया कल्लू, मान जा भइया, बतिया मान जा, ना कर अइसन कमवा, ना कर बाबू। मम्मी, हम नाई मान सकित हन। जब ऊ कह दिहिस हम बियाह नाई करब, तो हमरे जिंदा रहे कवन फायदा है? हम जिंदा नाई रहब, हम आपन जान दई के तब रहब। मम्मी, हमरे पीछे ना परेशान हो, जाओ घरे, बनाए खाए लियो, सूत जाओ। हे कलुआ के बप्पा हे, रोक लियो कलुआ के, रोक लियो, कहि दे उतरि आवे। ए कल्लू, कल्लू, उतरि आओ बेटा नीचे, काहे इतना गलती करत हो? ऊ नाई करी बियाह तो दूसर मिलिहैं, और काहे आपन जान दिए जात हो? ऐसे जान दे देबो तो फिर मनई जान पइबो? नहीं बप्पा, चाहे जवन कहो, चाहे जतना कहो, अब हम चढ़ गए हन पोल पे तो अब उतर के नाई आई, आपन जान दई के रहब हम। कल्लू हो, या कल्लू, ई तू का करे जात हो, हो? हैं? नाई उतर के आयो निचवा? ई किया कहिस तुहैं कि लइटिया वाले पोलवा पे चढ़ जाओ? का करे खातिर चढ़ा हो? देखो चाची, समझाओ ना ज्यादा, ठीक है? हम आपन जान दिया फुलगेना के नाते, तो फुलगेना के नाते हम आपन जान दिया, या तो फुलगेना हाँ हाँ भर दिए शादी करे खातिर। मम्मी, ए मम्मी, मान जाओ मम्मी, कहि दियो सदिया करे खरती, बचाए दियो जनवा। अच्छा उतर के आओ, नीचे आओ, आओ उतर के हम कराई फुलगेनवा से बियाह, आओ। नहीं चाची, सबे मिलके हमरे साथे मजाक करत हियो, हमसे खेल खेलत हियो, हम उतर के नाई आइब, आपन जान दई के तब रहब। मने तोहरे सहिए कहत हियो ना कि कल्लू का बियाहवा कराई देबो फुलगेना से, मजाक तो नाई करत हियो हमरे कलुआ से। अब देखो ले हाल, जब हाँ हाँ भरते ही न, तो हमें मजाक करे कवन बात है? काहे खातिर मजाक करबे हम? जब कह दिया हम तो कराई बियाहवा, चाहे सुख में रहिहैं चाहे दुख में रहिहैं, उन्हें हम देखे नाई ना जाबे। अरे हमार मैया हो, ई का करत हौ कल्लू? हाँ? इतना तू पगलाई गया हो? नाही चाची, हम पगलाई नाही है बच्चा, आओ उतरि के। नाही चाची, पहिले पूछा फुलगेनवा से, हमसे बियाहवा करी कि नाही करी? या फुलगेना, फुलगेना हो। हाँ चाची, बताओ का हुए? तू करबो ना बियाहवा कलुआ से? कहि दिया एक जबान कि उतरि आवे नीचवा। आओ हो कल्लू, आओ नीचे उतरि के। आओ, हम करबे बियाह तुहसे। आओ। मनाई ले गए फुलगेनवा के। अब तो हमार बियाह होई के रही। उतर के आओ हमार बच्चा, उतर के आओ। लइटिया आवे टाइम होई गवा है हमार पुतवा, उतरि आओ। हे मम्मी, ज्यादा टेंशन न लियो। जब फुलगेनवा हमरे साथे रही, तो हम नाई मरबे। चाहे जितना हम मौत के मुंह में घूमबे, तब्बो नाई मरब। फुलगेनवा हमें छोड़ दिया, तब हम मर जाइत मम्मी। यही के नाते हम तरवा पकड़ के लटका रहेन। अच्छा, हाँ, हाँ, उतर के आओ हमार बच्चा, नीचे उतर आओ। आइत हन मम्मी, काहे इतना टेंशन लियत हियो? कल्लू, तुहसे बियाह तो कई लेबे, लेकिन तोहरे घरे नाई रहबे हम। हम अपने अम्मा के लगे रहबे।